हाँ, आ गया। वाह रे भाई, जॉनसन आइए का? ये जर्मन शेफर्ड है ना? और का? हाँ। नहीं हो। का? ये तो देसी लागत है भैया। हाँ। नहीं यार, जॉनसन। लगा गया लगावे भैया वाली बात। शेफर्ड है यार, ये देखा। जर्मन शेफर्ड है वो। देसी लागत है मर्दवा। क्या बात है? तोहार तो भाई बतिया अलग है। ये देख, भैया धरे है भैया। ए देखा कैसे हिलता। का हिलत है वो? ए या, ई नाचता जैसे बैरिंग लगा हो। हे प्रभु, एका के दोहा सुना, एका के गाना सुनाई। समझे? अरे बारी उमर कमर लचकनिया। वाह। अरे बाबा। अरे बारी उमर कमर लचकनिया। और गोरी खींचै निहुर के पनिया। अरे गोरी का झूले झुलनिया ना, गोरी का झूले झुलनिया ना। एका आप सुनाओ प्रभु। गोरी के झूले झुलनिया। हमें बड़ा याद अरे शीशे की मुंडेर वाली दो तल्ला मकान है। वाह। तेरे इस मकान में भी मेरी भी दुकान है। मौका मिले तो किसी रोज चली आना, पान खा के जाना गोरिया, पान खा के जाना। दो बीरा साथ में भी लेके तुम जाना। एगो पप्पी भी लेना, दो पप्पी लेके जाना। रंग देबै, रंग देबै, रंग देबै चोलिया तोहार केवड़िया बंद कइके। रंग देबै, ए भौजी, ए भौजी, ए भौजी, रंग देबै चोलिया तोहार केवड़िया बंद कइके। का रे सुनावा यार, तो हो गए भाई। का सुना गया? कुछ सुनावा यार। अरे भैया, मुँह से गया। समझे ना, अगर पहले से ना, तब गा गइबे, जब कुछ दिमाग में चले तब गइबे, ऐसे कहाँ गा गइबे? और वो तो कुछ और जाता है, याद है। भूल जात बा, कहाँ मगर गया, जॉनसन कुछ सोचा। खैनी भी है, खैनी खत्म हो गया। एक गाना निकला रहा, वो प्रकाश का सुने रहे हैं? प्रकाश का? एक गाना है? अरे वो भाड़वा मांगत रहा है। भाड़ा? किराया ना ले। जब जब कहबू, एक ठे और है यार, जानत का? एक ठे और से दो, एक ठे और सुनाओ, एक ठे तुसे, एक ठे सुनाई। ओकर तू उसे बतइबे? हाँ, हाँ। का? बतावा। अपोजिट ओकरे ना। पहिले खिलाड़ी दुनू हाथ मिलावे, हाथ से हाथ दुनू टांग सटावे। मौका पाव देल धकेल। ओहो। मौका पाव देल धकेल, क्लच से तेल लगा के, क्लच से तेल लगा के। एकर मतलब बतावा। होली है। होली है। अरे मानो होली है यार। ओ। ये कुश्ती है सर, ये कुश्ती। कुश्ती है। कुश्ती में पहले आदमी हाथ मिलाता है, फिर गोड़ फंसाता है, फिर उसमें गिराता है। गिराता है, वही है उसका मतलब। इसका अर्थ लोग समझेंगे दूसरा कुछ। नहीं, नहीं भाई। हाँ, इसलिए हम बता दे रहे हैं कि गलत जगह मत जाइए आप। हाँ। इसलिए मतलब गलत जगह मत जाइए भाई, गाना है। बिल्कुल, बिल्कुल। और इसलिए अर्थ भी बता दे रहे हैं कि कुश्ती। हाँ। अब कुश्ती आप समझ रहे हैं कि पहले आदमी हाथ मिलाता है। काम का बुरा नतीजा, नहीं किया तो कर देखो, जिसने जिसने किया है भैया उसका उसका घर देखो। वाह भाई वाह। उसका घर देखो, उसका फल देखो। बहुत अच्छा भाई, आप लोग आए, थोड़ा आज वीडियो नहीं मस्ती हो रहा था। हाँ, मस्ती हुआ। और आप वीडियो कैसा हम लोगों को लगा, आप लोग थोड़ा सा लाइक करिए, शेयर करिए और कमेंट जरूर करिएगा। बाल व्यवस्था में। हाँ, कहीं हम लोग व्यस्त थे। और बहुत बहुत, अब होली पे हम लोग, आप लोगों के सामने नया हम लोगों का वीडियो जाएगा, आप लोग देखिएगा तो आप लोगों को बहुत अच्छा लगेगा। होली धमाका अभी साथ आएगा। हाँ। आप लोग मजा लेंगे। आप लोग लाइक, शेयर और कमेंट करना मत भूलिएगा। भरपूर दीजिए, भरपूर।